भैया तू आज? तू ठीक होइ गए भैया, इतना मैं इतना बहुत है। जब से चटाने आई जाली हमार जीव काहे लागे ना कौनो काम में। यह सोची कि हमार भैया चटाई गए, हमार भैया कैसे ठीक होइहैं। जब से अब तोका काल से हम देखी था ठीक, तब से मैं बहुत बहुत हम खुश हई भैया। आज हम तोरे मनपसंद के खाना बनाउब, जौन कहबा तौन हम तोका बना के खवाउब आज। हे भैया, तू कैसे चटाई गए? मोटरसाइकिलिया वाला कैसे लड़ा दी तोर साइकिलिया में लाइके? ओका उछिन्नी काटे के चिंता ना पड़त रहा, लड़ा दी तोर साइकिल में लाइके। अरे निक्की बहिनी, का बताई, उ सरवा वैसे चलौते रहा, हमें लागत नशा वशा कइके चलावत रहा। अरे जात रहा बस ऐसे बगलिया से, हमहू जात रहन, हम कहन लाओ नाग जाई साइकिलिया लेके, बस सार हमरे साइकिलिया में लाके लड़ा दी तुरंत। जैसे लड़ी ओकर गड़िया हमरी साइकिलिया में ना एक ठाक से, बस हमार मुड़वा वही हंडिलिया पे जाके धंसि गवा। बस ऐसे लाग हमरे अगवा अंधियार होइगा, का जनी कैसे निक्की बहिनी, वही लागे हम गिरन बेहोश होइ गएन तुरंत। अच्छा भैया, अब तो ना तोर मुड़वा पिराता है, डॉक्टर रोके हैं बोले वाला, एकदम बोले वाले ना कि ठीक होइ जा भैया एकदम से, नहीं तो पढ़ाई ना तो बहिने बोले लगबा तो फिर पिराई बाद में जाए के, वही ताजी चोट आए। अच्छा भैया, वही घामे सीती बस कहूँ घूमे उमे ना जाया बाहर, नहीं तो हवा बयार लागे फिर पिराए तोहर मुड़। वही नीक के ठीक हो जाते, जाए घूमे टहरे, नहीं घूमे निकलिया सबके साथे हवा बयार लागे बाहर का। ठीक है निक्की बहिनी, तुम्हार बहुत ख्याल रखत हूँ, इतना तो हमार ख्याल केहू रखी न पावत जितना तू हमार ख्याल रखत हू। भगवान ऐसन बहिन सबका दिए, नहीं तो बहिनी न दिए, जैसे तू बाटू ऐसे बहिन भगवान सबका दिए। हम तो भगवान से ये मनाई थी, जब से हम चटाने नहीं जान ले तब से तुम्हार बहुत सेवा की बहिनी। का करी भैया, माई का तो प्यार बचपने में ना मिला, छूट गई। अब भैया हमार लड़ाइयाँ तो के हमका पूछे, का करी भैया, हम तोका न मया के का जाई मया भैया। हे बहिनी, काहे तू रोवे लागी? इस बतिया हम बोल देहेन, तू मखाए गऊ का बहिनी? कुछ गलत बोल देहेन बच्ची हम तोका, जौन कुछ गलती भई हुआ हमसे माफ कर दिया, मुने चुप हो जा बहिनी। अच्छा भैया बताओ का बनाई आज, चली तो का खाबो भैया? अच्छा निक्की बहिनी, पहले तू चुप हुआ तबे बताओ, नहीं तो रोवे करबो ऐसे हरदम, तो हम तोका कुछ न बताओ, न तोहार बनाऊ नहीं खाब, हम आज खाना में न खाब। ऐसे तू रोबू तो हमार दिल दुखा दुखा, तू खाना बनाबू तो। रोवा त ना न भैया, ऐसे का जानी कैसे हमार आँसुइया गिर गयो, रोत वोत ना न भैया, हम तो खुशी से कहा था कि आज हमार भैया ठीक होइए, आज अपने भैया के मनपसंद खाना बनाओ, जो हमार भैया कहिए। अच्छा तो तू रोत ना से जाने के आँसुइया तोर गिरते है ना, चलते फिर चलते हम फुरे फुर के रोब, ठीक है ना, चुप हुआ, चलते हम फुरे फुर के रोब, देखी तो हमें तू कैसे चुप हुआ, हम तो तू चुपाई ना चुपाती है, ठीक है, अब हमहू चलते ही रोब, अब तोहरी ताई हम। अरे भैया, तू भी मजाक वाली बात करत है। देखो कहाँ हम रोइत, रोइत ना ना। बता, बता, रोत या झूठ बोलत है तू। हाँ तो निक्की बहिनी, अब हम तुका रोतो न देखी, नहीं फिर जाने रही हूँ। हम ऐसे हम गुस्सा आ जात, हम तुझसे कबो बोलबो न करब अगर रोई तो तू। ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया, कहाँ हाव? जानो बप्पा गोरावता भैया। हाँ निक्की बहिनी, बप्पा काहे गोरावता बोल तू तो। अरे ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया, कहाँ हाव ना बोलती है? बोलबा ही न करिहे, का जनी कहाँ चला जात है गदहरे, दुई को दुइनौ नाही सनकती। का जनी कहाँ रहत है, चाहे जितना गोहराओ, बिना चार पाँच आखर गोहराए, ये बोलती ना कि लाओ बोल दी, घरहिन में रहिहे तबो। बप्पा मारत एक लागेन गोहार लगा दियत है। गोहरावे लगी तो एक लागेन, नहीं तो नवे गोहरावे चाही। ला बोल दी, नहीं पता लगे गौनम नहीं रे चला जाए हमें तुम्हें भैया। का बप्पा, यही आही घरा में, आवते नाही यही का? अरे यार निक्की बिटिया, कब्बे से गोहराइत है, अबहीं तोहरे काने आवाज परी। अच्छा रुका, आइत है घरा का। अच्छा तो तू भैया बहिनी दो जने बैठ के बतलात हा घरहिन में, तो काहे के बोला दो जने कब्बे से गोहराइत है? हाँ, का बतलात हा हो दो जने, मऊ बताई दिया हो। का बा बप्पा, कब्बे से गोहरावत रहे हम का निक्की बहिनी का? का करी बेटवा, अब ठीक है, तुमका दू जने के ना देखी त हमार जियरे नहीं लागत। का करी, हम कहेन का जानी कहाँ हमार लड़कवा देख ली तो कहाँ है। कैसी है तबियत बेटवा तहार, मुड़वा ना पिराता है? नाही बप्पा, अब तो ठीक है, मुड़वा उड़वा उतना नाही दर्द करता है। ठीक कैसे ना हुआ बप्पा, जहाँ हमारे निक्की बहिनी के हाथ लाग गया, भला ठीक ना हुआ बे? जब से चटाइन हमार निक्की बहिनी जाले, हमार बहुत सेवा की, तो भला ठीक ना हुआ अपने निक्की बहिनी के रहते हुए? अरे पिंटू बेटवा, तू ठीक होइ गया, इतनी बड़ी खुशी हमें कहाँ मिले। बस तू ठीक होइ गया, भगवान से हम ये मनावत हैं, तू ठीक होइ जा बस बेटवा। अब हमार बप्पा आइ गए मौके पर, अपने भैया के, अपने बप्पा के पसंद के खाना बनाओ। आज हम इतना खुश है कि आज दो जने के मनपसंद खाना बनाओ, जौन कहिए उहे बनाओ अपने भैया के ताईं आज हम। अच्छा भैया, बात बात में भुलवा दे, बतायो ना कि आज हम तोरे ताईं का बनाई। अरे का बनावे जात यार निक्की बिटिया आज अपने भैया के ताईं तू? अरे बप्पा, वो तो पूछी था भैया से हम अपने का बनाई भैया, लेकिन भैया हमार कुछ बोलता नहीं बप्पा, का जानी काहे का करे, खाए पिए के नाव से का बनाई अपने भैया के ताईं हम। अरे निक्की बहिनी, जब तू इतना परेशान है हमसे कब से पूछत या का बनाई, का बनाई, तो आज तू हमारी ताईं आलू के पराठा बना दे, बढ़िया से खीर बना दे, आज हम उहे खाब बढ़िया गरम गरम, और कुछ खाब ना, आज हमार उहे मन कहता है खाए का और कुछ ना। अरे पिंटू बेटवा, तू तो हमरे मन के बात छीन ले हो। हमरा मन कहत रहा परेठा आलू के खाए का खीर। आज तो फिर मिल जाए खाए के, मजा आई जी। और बढ़िया खेते में नई नई अलुआ भवा बिटिया, जा खोद लावा, धइ दिया चुट जाए, बनावा त बढ़िया गरम गरम खाई जाए वही लागी से भाई। अरे बप्पा, जब तोहार इतना मन कहत रहा आलू के पराठा खाए, तो काहे ना अबहिं बतायो हमका? कब्बे न बना के खवाए दी तुमका हम आलू के पराठा। अच्छा बप्पा, फिर जाई हम अलुइया खोद लाई, आए खेतवा से। हाँ बिटिया, जा तू खोद लावा अलुइया, तब तक हम तई चैला वैला चीर के धइ दी। नहीं खानवा काहे ला बनाबू, लकड़ी नहीं ना झूर कहूँ बस। और चीर के धइ दे तो भले रहे, झूर झूर अपन बार के जल्दी बना लेबू, नहीं तो बरबे न करे चूल्हवा 1 घंटा।